1 रुपये कौन गोलियां ले रहा है? कब देबे? अरे तो दे देब, का मारत है, 1 रुपये बिना जान लेबे का? हाँ, जान लेब तो है हम। कब देबे, पहले ई बताओ तू, हाँ? मैडम जी, हमसे पूछ ले। का हो, तोसे पूछ ली? मैडम जी, I love you. स्वर देखा, जैसे अब हम बोलत है, जैसे इनका मिंटू के जौन आटे कहते मारब है, तू ही रफट तोका बता दे। काहे के मरबे? चिंटू। हाँ मैडम जी। होमवर्क करे बाटे? होमवर्क की घरे के काम? अरे उहे होमवर्क, घरे के काम एक्के आ। अरे एक्के आ, लेकिन मैडम जी इंग्लिश मीडियम में थोड़ी हम पढ़त ही। हाँ तो लावा, घरे के काम करे हो देखावा। ला। चिंटू तू लावा। ले मैम। का भाई लगा चला आया है बाटे? अच्छा ना लगत है, जलन होत है तोरे का? कौन जलन होत है यार, बनरहवा चश्मा लगा चल दे बाटे। का, अम्मा खरीदे रही। अम्मा खरीद रही, तोहरे अम्मा खान चश्मो बा। मैडम जी, नीक लागत है कि नहीं? बहुत ज्यादा जमत बाटे, उतार देना तो एक हाथ मारब ना, सही हो जाबे। चश्मी लगा के आए, हम लगा ली। लगात बाटे, की ना मैडम जी, उतरवावा ना। अरे हमार टेस्टेड है यार। तो उनका सही लागत बा, बच्चा के तरह लागत बा। अबे हम बच्चे तो ही। ले। ए मैडम जी। हाँ। वो कहत ही मान ला अबकी महीनों में छुट्टी कै दिन पड़वइया है? काहे का? जवइया रहे मामा खिए। अबे 15 दिन के छुट्टी रहे तोरे, घूम के बोध ना भवा जौन फिर जवइया बाटे मामा खिए। जानती है मैडम जी, ये छुट्टी में खूब गोली खेले है, कतौ गए ना, खूब गोली। हाँ, अड्डा हुआ भाई, बता देते ही। अरे तोहका ना किताब आप है। गोली खेले तोहरे काहे जलन होती है? इनका मैडम जी देखा कपिया कैसे फाड़े हैं, लिखे से ज्यादा फाड़े हैं। छोटू लाओ देखी होमवर्क। कै सारा होमवर्क पूरा ना करे बाटे? का पूरा करिए मैडम जी? रतिया में ना, रतिया में का करत हन पता है? ई चला ले लौंडा मोबाइल, कार्टून देखत सोई जात। अच्छा एक बात बतावा, तोका सबके भेद ज्यादा पता बा ना, तू सबके घरे जात रहा का? हाँ, अस रतिया में जाई हम एकरे खिया देखे ना। हाँ, बहुत देखे जात है। मैडम जी, दोनों जने साथे देखी थे। अच्छा, हियाँ आवा, तोका बताई, हियाँ आवा, उठा, उठ के आवा हमरे लगे। मैडम जी। उठक बैठक करा। मैडम जी, हमरे ई ना समझ में आवत, इतना लंबा बा, एके नाम छोटू धइ दिस। ज्यादा ना बोल्या। बात करा। अब एक बैठ के तुम्हार को होमवर्क पूरा करा। लंबू होए के रहन तो छोटू धइ दे, उल्टा नाम। मूड खराब है, फालतू जिन बोले, बता देते ही। अबे गजोधरवा ना आए, कहाँ रह गया वो? वो अजुआ छुट्टी मना ले हुए लागत है। आए तो आज उनका मुर्गा बनाओ, जाने तो लेट में आए बने। 15 दिन बाद ऐसे में स्कूल खुला बा। ए मैडम जी, टठिया ना लाए आई आज। तो का करी, हम ला दी अपने घरे से? कहा तो हम मुर्गा बनाओ। मैडम जी हमेशा खाइन पुतारू रहती हुए समझे हैं। तो खा वाला मुर्गा हम ना कहते ही। हम जानी हुए कहती है। मैडम जी सवाल पूछा तो बोलती बंद हो जी, जौन बहुत पटर पटर बोलत हूँ। हाँ, हम पूछत ही ना। मिंटू खड़ा हुआ, बतावा सवाल एक ही। पूछा मैडम जी। यमुना नदी कहाँ बहती है? मैडम जी, यमुना नदी जमीनी में बहत है। पगला यहाँ का यार? अरे यार, जमीनी में ना बहे पानी, का आसमान में बहे का? सही बताओ तो ही। हमारे का एक मतलब कौने नक्शा में बहत है कहाँ? मैडम जी, अगर नक्शो में बहे, कागजवा गल न जाए। हाँ, यो सही कहत है। ये आवत है तोका पढ़े, ओकर कोनो स्थान बा? मैडम जी, स्थान ना पता। मिंटू तू, चिंटू बतावा तो। का मैडम जी? यमुना नदी कहाँ बहती है? हाँ, अपने भारत में। मैडम जी नमस्ते। आओ, आओ भैया, आओ। आए गिन गजोधर। बैठ, बैठ। कुछ ले आया खाए भी ना? बैग में पाँच ठे गोली ले आवत रहे, रास्ता में खेले लागे, हार गए। अच्छा, ये बैग रख के हियाँ आवा। बताओ मैडम जी। तो कुश्ती लड़के आवत बाटे का? ना है तो। मुर्गा बन जा पहले। ना ही, पांच गोली ले रहन, बॉर्डर पे रहन जाना, गोली चलाओ, ऐसे बात बताओ, बताओ। इबने तो कहा दे मुर्गा बन जा। मैडम जी का बताए, मैं हथवे न पहुँचे कनवा के। अरे तो कमाई खा करा। एक बार बताइबे त ना बोली। काहे ना बोली? हम कहा थे, तू दू जने लड़ाई आए बाटे कि मैं पढ़े आए बाटे, हैं? हम पढ़त ही, हमार पढ़ाई में डिस्टर्बिंग करत जात हत, का करी अब? आराम से मारा करा मैडम जी। मैं कहे के मतलब बा तनी कम खाए के आवा करा, कोनो जरूरी बा नाहीं मैडम जी। कल से एक टाइम ही खाना खाया, नहीं तोरे घरे हम पहुँचत ही। का कर मैडम जी, हम ही से खाना खाए का? खाना खाए ना आवत ही, जौन आज स्कूल लेट पहुँचे बाटे, तोरे पापा से शिकायत करे आवत ही। रहा तो मैडम जी, बिहान से टाइम से आउब, आधा घंटा पहिले ना आ जा। हाँ तो चला बैठा, अब बैठ के सवाल बतावा। बैठ के मैडम जी कि खड़ा? नहीं, बैठ के बतावा। हट बे, हटा, हमार जगह हियाँ देबे कि नहीं है? अरे ये बैनामा ना ले ले है बाटे। लात नवे लगावा करा ना, फोड़ फाड़ देब खपरी, बता देत ही। पूछा मैडम जी। 5 से 5 घटावा जाए, कितना बचे? बहुत आसान है मैडम जी, जीरो। कबे? एकदम सही बा। कहाँ पढ़ा थे बे? हैं? कहाँ? तोहरे इतना दिमाग ना, हम रास्ता में पाँच गोली लेके आवत रहे, खेलत रहे, पाँचों हार गए, कितना बचे तू बतावा। आवे जीरो। इन्हन सवाल तो माहिर है। अरे गोली खेले में बहुत तेज है हम। काहे झगड़ा करत बाटे, हाँ? शांति से बैठा ना जात तोसी सबसे। शरीरिया भारी है, कहाँ बैठे हो? एकर डबल फीस ले ओकरा मैडम जी, जगह ज्यादा रोका होत। ए चिंटू, मिंटू है, चिंटू के नाम ना ले ओकरा, बार बार ना फोटो बता देत ही। ए मिंटू। का बा? होश से बोले, बेहोश ना हो जा, बता देत ही। अरे हमार कनवा ना खा। मैडम जी दूसरा सवाल पूछा, इसमें पढ़े नहीं देंगे। चिंटू। हाँ मैडम जी। सवाल का आंसर दे। अरे सवालिया ही ना बा, आंसरवा कहाँ से दे? हाँ तो हम पूछत ही ना। हाँ तो सवाल पूछे पहिले। स्वर और व्यंजन में का अंतर बाटे? मैडम जी, स्वर देखा, जैसे अब हम बोलत ही, जैसे इनका मिंटू के जौन आटे कहते मारब है, दुई रफा तोका बता दे। काहे के मरबे हमका, काहे के मरबे? अरे बे, उदाहरण देत रहे मैडम जी। स्वर ऐसा आटे जौन अपने अंदर से निकाला जात है, ओका स्वर कहत ही। और व्यंजन उ चीज आटे, जैसे कौनो चीज ला यहाँ, मिंटू ला यहाँ, हम खाए लीन, ओका चला गा अंदर, ओका कहत ही व्यंजन। आज हम मैगी बनवाए के लाए। वही खा। ई स्वर व्यंजन ही बोलत है। आओ। स्वर के का कहते हैं, तू गजोधर बतावा। मैडम जी, हम बताई? हाँ। जैसे आ से अनार, आ से आम, एका कहते हैं स्वर। हाँ। और जौन काका काका होते, एका कहते हैं व्यंजन। मारा एक झापड़ इनका तो। ए गजोधर, समझ ले है। का समझ ली? हम मारब, मैडम जी कहे हैं। मैं तो मारा फिर, मारा देखी। मैडम जी, हम न मारब, ई रास्ता में हमका मारे तो का आप रही हूँ ना? तू इतना डकैत बाटे? मैडम जी, एक खानदान में वैसे है। डाल दिया मुँह में पेंसिलिया भाई, खानदान के ऊपर तो जिन जाया। तोरे बाबू डाकिया काम ना करते न? हाँ, डाकिया काम करत हैं। तो उहे हमहू कही। छोटू। जी मैडम जी। खड़ा हो, एक सवाल का आंसर द्या। बोलो मैडम जी। I love you शब्द का देश में हुआ था? मैडम जी, चीन में। वो कैसे? मैडम जी, हुआँ के लोग आऊ, ऊ, ऊ, आऊ बोलत हैं। ये आवत है तो का? मैडम जी, वैसे बोलबे करत। तो हुआँ भाषा या ऊ आई, ऊ आई। मैडम जी, हमसे पूछ लिया। का तोसे पूछ ली? मैडम जी, I love you. तो मार दे भाई, जौन भटिंडा से यहाँ ना, मैडम जी चक्कर में हमारे तू लगाओ दा जुआ। सवाल पूछे के कहत है, जुगाड़ नहीं लगावत है। ऐसन करत जा, तू सब जात जा। मैडम जी, छुट्टियाँ बताई ना, महीनों में अबकी कै ठी पड़े? एको छुट्टी ना बा, बस संडे को आवे के बाटे। मैडम जी, हम कल छुट्टी लेबा है। केथा का? ये जइये बोकड़ी चरावे। कद्दू के बराती जाए का यार? ओहो। अगर स्कूल में ना उब्या, तो अगले दिन नाम कट जाए, तो आइए ना, कद्दू बारात ना करे जाए बा। मैडम जी, बिहान तो हम पक्का ना आउब, हमारा नाम करिए। तोका तोरे घरे से उठवा लेबी, ये जान ले। देखा। नमस्ते मैडम, चलते हैं। खुश रह जा। ए बे, ए, रुक, रुक, रुक। हमार रुपयो कब दे, पहले ही बता। कौन रुपये? 1 रुपये जो बोल के ले रहा है, कब देबे? अरे तो दे देब का, मारा था 1 रुपये बिना जान लेबे का? हाँ, जान लेब तो है हम। कब देबे, पहले ही बताओ तू, हैं? हैं? कब देबे हमारे रुपये? फिर जब गोली खेलबे ना, तो हम जीत के तो एनहन काहे लड़त है, कुछ समझ में ना आवत है, देखी तो बताई हम। पटक दी। नहीं, जीते, जीत के पटक ई ना। का होता, का होता है? हमारे रुपये ले यहाँ, गोली खरीदे, रुपये ना दे यहाँ। अरे यार, कब लेन, कहाँ लेन पैसे तो आए? अरे यार, परों के ले रहे नहीं। अरे यार भैया, गोली खेलत रहे, हम 1 रुपये खरीदे रहे, हार गए फिर गोली। हार ही जाऊ। घरे से आवा तू तो जो ना गोली खेलत तू। का करी, खेलत आदमी सब मन लागत हमरो मुँह। हाँ, मन लागत तब तो। हमारा रुपया मिले के चाहिए, बस जाइए, इसे मिले के चाहिए। अब भाई तुरंत चाहिए हमका। ना मिले मारे, उतना मुँह मारब तो देब। हाँ, काहे मारबे? मारबू तो देबू काहे अबे। मारबे? हैं? काहे अबे घरे से निकला तू स्कूल पढ़े खाती, अब तो गोली खेले हियाँ तू। पढ़ के तो लौटा ही मैडम जी के से। अरे तो गोली खेलबू तू? अबहीं ना खेलत ही गोली। हाँ। वो दिना छुट्टिया रहे, जो ना वो दिना खेले रहे। हम कहती कैसे मांगत है? वही दिना हार गए, तो वह मांगत है। वही दिना हार गए है। हमार चाही बस, जाए हमार गोली दे दे, जाए हमका 1 रुपया दे दे। हम अबहीं देब 1 रुपया, लेकिन हम मारब, जे चट्टा मारा त चट्टा कैसे मारबे यार? काहे ने 2 दिन काहे ने लगाया हमार पैसा देम फिर? 2 रुपया ले ले, लेकिन उतना मारब। 2 रुपया ना, फिर 10 रुपया। का बात है? तू यार भाई करा गरेला अबे पैसा ओका ले आ, बताओ तो, अबे मारब हम। तो मारन तो हमका का करे, मारन पैसे तो लेते ना अपन। हाँ, तो ओका पैसा दे तू। 10 रुपया, 10 रुपया दे, मार खाब, 10 रुपया दे। 10 आइए ना, 2 रुपये पाए रहेगा ना, 2 रुपये में फिर ना मार खाब हम, 10 रुपये में मार खाब। ना तो ना दे फिर। हाँ, तो हमारे 1 रुपये दे फिर। का तो मिल जाए, वही गोली खेलब तो। हमारा 1 रुपये देवावा इनसे, नहीं तो इनका हम मारब, जब मिल गए तब मारब इनका हम। पहले बताओ, पैसा ले आते? नहीं। अबे तक का क्या ले ही पैसा? वो जौन सबेरवा 1 रुपये दे रहे, ओकर चिज्जी खाए के लिए नहीं। हाँ, तो दे ओके पैसा। हम ना दे। ना जात बताई तो कहाँ भाग के जाबे तू? आवा तू।